पैसा देबा तब हम बताए कि हम पागल है क्या? हमको पैसा भी नहीं लेना है, जितना काम है। हाँ, हम जान गए, 5000 रुपया निकाला, हम तोहका बता देबा, 5000 रुपया दे जइबा, फिर बगले घूम जाए, मुड़ी आया, फिर थोड़ा सीधे जाया, फिर मुड़ी आया, फिर थोड़ा सा सीधे जाए के देखबा एक मंदिर होई, वहीं मुड़ी आया, फिर सीधे जाया। पगला सा। सही तो बतावत ही, सुनबा पहले। हाँ, बता। मड़ैया में से घुस के सीधे जाया, फिर सीधे जाए के मौसा। भैया, भैया, चला, चला, जा फिर हमारे संगे रहा, तो अनुवादी के लिए तो हम मरबो करब। ठीक है। और जौन का बतन खेत चली कि मंदिरिया सही है। हाँ। चलिए देखे कि पूरा बना रहा कि नहीं मंदिरिया। चल देखा जाता बना रखा है तो। हाँ, चला। चल, देखल जा, प्रधान बता दे कि प्रधान देखा हुआ कि मंदिरिया कोनो तोड़ ताड़ देले हुआ। मंदिरिया टूट गल हुआ और जौन कमवा करे वाला ठीक से कइलो ना आया। अब चप चप पैसा जेबा भर भर के चल देले हन तोरे मशीन। अब यहाँ ना प्रधान के लिए आई है। अरे, तो बोले, चलो जी, हाइट देख लेल का। अच्छा भैया, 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 कौन मंदिरिया तो टूटल रहा तो तोड़ ले सर। अब हमके का मालूम के तोड़ ले के नहीं। तो बकरी चरावे वाला ना है। बकरी चरावे ले तो हम मंदिर देखाइला। हाँ, एक दिन में कुल देखे, कुल मिला अल्लाह ना, मजे एक मिला, कुल दारू सारू कुल पिए तरह नहीं, यही कुल सारे दारू पी के लगत ही मार कर रहे हैं। प्रधान के बुलावा कोई लगा था कि चलने कुल, कौन को जाने लगे बाबा? अब वह कुल रहला ना बकरी चरावे वाले बकरा सारे रहला कुल, एकदम पागल हैं कुल। दारू पी के अइहें न चलइहें। चला ठीक, हम जात हैं। ए, यहाँ बा, यहाँ बा, हम बतावत हूँ सबके। यहाँ बा जल्दी से, यहाँ बा। हम बताई दे मंदिर के तोड़ ले, लेकिन हमें कुछ चाहिए। हाँ, का लेबे? 5000 रुपया चाहिए। पहले पैसा देबा तब हम बताए कि हम पागल है क्या? हमको पैसा भी नहीं लेना है, जितना काम है। हाँ, हम जान लिए तू पागल हमें बनावत है। लगा कि ये तो नहीं होता है। हम ना तोड़ ले इला मंदिर, तू गलत सोचत है। हम बताई के तोड़ ले, हाँ? चबोकना जाना ला? हाँ, चबोकना, खरबोटिना बचौगा। हाँ, एकदम सही कहा था ना। आवा, आवा, हम बताई तो, आवा दिखाई। आवा। आवा। आई देखा, जौन ईंटा हो ना, लाई नहीं ले हो। और चक्कू ले लेके काट काट के अंदर नाई दे ले। एक एक दिन लियावा सही जोड़ा और पूरा मंदिर खड़ा करवा प्रधान से। प्रधान तो वो काला रंग हुआ दे, चबोकना तो भाई गरम में सदा, वो गलत है चबोकना। उज्जर तो गंदी पहिले रहा ना। उ चबुकना ना, उ त हऊ, का नाम है ओकर? गसेटू का लइका, उ हमसे मिलत की गयल हो रहा। कालन तू मिला, हम मंदिर देखत हम आए, तो बतावा, चबुकना देखा। नाटक हुए इतनी बुरी का, हंसाला बहुत, और यह कुल नमाजी वाला काम करला, खुरपाती वाला। पहिले तू बतावा, प्रधान का मर्दवा, पगलन आदमी भेज देलन मर्दवा, नहीं मंदिर देखा बिदा। ई कौने के लिए जाला? ई तो गूंग लगत हमने। ऐसे ही काम करबा सब जने मंदिर का? अरे, हमने नहीं। तब का? दूसरा के काम कैले हम, हमने आले का दिखाया नहीं। ए, आले। हाँ? प्रधान से पैसा लेबा इतना, इतना। काम करो कोई तो मुंह बनाई के भगबा। कहिया बनी मंदिर पूरा? अरे, सही बोल। का सही बोली? पहिले बतावा, मंदिर कहिया बनी? हमने का मंदिर पास दे। तब ऐसे ही कुल तोड़िया, खरपतुआ, हरपतुआ। और का? हाँ, तो बताइए, घरवा कौन है भैया, बतावा। हाँ? घरवा कौन बता दे तो हम नहीं, हम ना बताई, मैं पहले 5000 रुपया देबे, तब हम बताई। अरे, नहीं तो भाई, घरे के तुल्ली हमने। हाँ। क्या झूठ झूठ कहाँ से? हमरे घरे तोड़ ले, हाँ? हम बतावा है ना तोके। 10, 5000 रुपया निकाला, हम तो हम बता दे, 5000 रुपया निकाला। दा निकाला जल्दी से। बताए तो है। जब ओकरा घर देखा, घर देखा। अरे जो रोड सीधा लौकत है, ओकरे बगले घूमबा, बगले सीधे जइबा, फिर बगले घूमबा, फिर सीधे जइबा, फिर ओकरे बाद, हाँ, फिर बगले घूमा ना। हाँ। फिर थोड़ा सीधे जइबा। हाँ। फिर बगले घूम जाए, मुड़ी आया। हाँ। फिर थोड़ा सीधे जाया। हाँ। फिर मुड़ी आया। हाँ। फिर थोड़ा सा सीधे जाए के देखबा एक मंदिर होई, वहीं मुड़ी आया, फिर सीधे जाया। पगला सा। सही बता। सही तो बतावत ही ला, सुनबा पहिले। हाँ, बता। वो मुड़निया घूमबा, देखबा एक मड़ई होई। हाँ। मड़ैया में से घुस के हाँ। सीधे जाया। हाँ। फिर सीधे जाए के मुड़ जाए। मड़ैया का मड़ैया में घुस गए। मौसा मड़ैया है, घूमना। हमरे मौसा के नाम लेबा तब हम 5000 रुपया फिर लेब, हम बहुत हरामी है ला। मड़ई में से जब बाहर निकलबा, तो गाँव मिली तुम्हार लालपुर ना। हाँ। लालपुर से ऐसे ही सीधे जाया। हाँ। फिर मुड़ानी पड़ी। अरे, इतना पगलावत है। हम गाँव बताती ना, बजरिया हमार दूसरा रहा। चली, ई पगला सा। नहीं, नहीं, सुना, सुना। तब लालपुर से निकलबा जब, तो जलालपुर में जइबा मर्दवा। अच्छा, तोर पापा का नाम बतावा पहले, पहले। हमरे पापा के नाम का करबा लेके? 5000 पहले रुपया देना बा, पापा के नाम बताए, फिर 5000 रुपया ले। ई लगा तो ना पागल कागल हुआ, तब ही हमने पकड़ा। अरे? हमें पागल कहा था, तुम्हारा प्रधान का आदमी समझ के कब्बस मारत है। इतना बोला थी। पागल हो, तब तो बोलते अब तो नहीं पैसा न लेब, हम सीधा प्रधान से पैसा लेब, उनसे बात कराई। और ई का जौन ई चिल्लर भिल्लर रख ले आपन नौकर न, इन्हें मार के लात मार के भगावा। अब हम काम करत हैं जगह, तो सही काम हम ना करते, आवल बस खाली। लगा था नहीं, पगला, पगला थोड़ी रखे। हाँ यार। चल, चल, चल। तो मैंने दिमाग ना, अरे दोनों मिला, ये तो घूमा लगा सब में, और तै तो हमें लगा 100-200 में, कितना देर में प्रधान को दिन जाए? 1.5 लाख रुपया दे रहे हैं, 1.5 लाख। 1.5 लाख देना। चल, तो खड़ा, खड़ा तो के खरीद ले बैठी हैं। चल, 5000 निकाल तुरंत, मैं बंदूकी कहीं गोली मार। हाँ। अरे? अब हमें मरबा, देखा हम तो सबके बताए हैं ना। अरे दे दा भैया, 1 रुपया दे। दे दे 5000 रुपया। 1 रुपया दे के हटा। भाई, कहाँ ले ले पैसा? रुका, रुका, रुका। बहुत मार मार।